अरे अम्मा, आज हम सुबरही सुबरही कलुआ के भेजे रहेन हैं, हम कहेन जा ठेकुआ जौन बा गढ़े की ताई, उनसे छपनवा मांग लावा, जानू, उनके निहोरे की माई से, तौन वह छपना नाई दी बहिनी, कहीं हमरे टूट गए, टाट गए, हेराई गए, ढुढ़ाई गए, देश भरे के बहाना बनाई हैं। अब बतावत जा बहिनी, अगर दई दिए होती तो का हम उनके खाई लेत? अरे हमहू आपन छापि के ओकरे बाद दई देत उनके। अरे बहिनी हो, अरे वनसे बहिनी, वनसे मांगी मौत केउ ना पाए सकत, मांगी मौत। अब अपना सबके घरे घरे ढुकी रही हैं, एका दई दे तो ओका दई दे तो, रोज उनके कुछ ना कुछ घटा रहत है, कहूँ नून, कहूँ तेल, कहूँ चीनी, कहूँ चाय का पत्ती, रोज कहूँ एक ठी आलू दे दे, कहूँ एक ठी टमाटर दे दे। अब आपन लागत है कि दिवाली वाली में खोद के गाड़े रहत ही। अब मिले वे हमसे, तब उनके बताई थे। अब कुछ अइहें हमरे घरे मांगे, वही लागे उनके हम हाल लेब। ना वे खरहा यस हमरे घर से भागी, त हमहू मोटका जिज्जी नाय। हाँ, अब बहिनी इहो नाय कहिस कि लावा उनके सौन छठ भूखी हई, लावा तंची जाई मदतिया कराए ले, तंची कुछ गढ़िन गुड़ देई। जानू, अवस 72 दाँव दिन में आई है, 72 दाँव। और जब जान लेइहैं कि हमरे कुछ काम काज बा, तब बहिनी देखाए न परिहैं, दूर दूर तक उनका दर्शन न होए। अरे जाए दा बड़की जिज्जी, अपने इतना जनी खुदे है, ई सब गढ़ी लेके होए, उनके कामे ना न भतार काटो के। हाँ, नाही तो जाए बैठी रहे वहीं। एक बात जान ले जिज्जी, अब उनके कौनो काज काम परे और तू कुछ करावे गऊ तो हमसे बुरा के होबो न करे, बताई देत है। अब तू का जाए के ना उनके घरे, चाहे वहीं मर जाए, चाहे वहीं सड़ जाए। हाँ रे दखिनाही, अब सही कहत है, अब हमहू न जाबे उनके हियाँ। इनी कौनो मदद करावे न जाबे, हमरे जांगर थोड़ो बा, ई फराद होई गे बाटे। अरे मोटकी, अरे बहिनी, एक ठी गौनई उनई गाय ले, ठेकुआ बनत बाटे। हाँ, ठीक बा अम्मा, गावत है। मुला तोहरे लोग पुरवावत जाऊ भाई, बताई देत है, हमार गटई इतना चलती नाई ना, हम भूखी पियासी है। हाँ, हाँ, ठीक बा। केलवा जे फरेला घवद से, ओह पै सुगा मेड़राय, ओह पै सुगा मेड़राय। तेवाई जे रोवेली बियोग से, सुगा ले ले जूठियाए, सुगा ले ले जूठियाए। मारबई जे सुगना धनुष से, सुगा गिरिहैं मुरिझाए, सुगा गिरिहैं मुरिझाए। सुगनी जे रोवली बियोग से, छठी मैया होइहैं सहाय, छठी मैया होइहैं सहाय। केरवा जे फरेला घवद से, ओह पै सुगा मेड़राय, ओह पै सुगा मेड़राय। अरे दखिनाही लड़की, तहूँ एक ठी गाव रे। अरे हमार जिज्जी, अब तोहरी केतना बढ़िया, हमरे सब थोड़ो गाय बजाए पाई थे। अच्छा ठीक बा, नाय गाय बजाए पाते तब गाव एक ठी गाव। केकर लाली लाली अखिया, केकर लंबी लंबी केस, केकर लंबी लंबी केस, केकर पिया परदेसिया, के ना जोहेला बाट, के ना जोहेला बाट। सूरज बाबा के लाली लाली अखिया, छठी माई के लंबी लंबी केस, हाजी लंबी लंबी केस। घोड़वा चढ़ल आवे ससुर जी, केसिया दिहले बटोरी, केसिया दिहले बटोरी। चल रे दुल्हनिया, अब जल्दी जल्दी निमका, अब तो कुल छानी उठा बाटे ठेकुआ, अब तो पूर पार होइ गवा। अब ही तो खिरिया बनावे के बा ना, रसियैया। केसिया दिहले बटोरी, केसिया दिहले बटोरी। हाँ अम्मा, अब ठेकुआ तो तैयार होइ गवा, रसिया बनाई ले, ओकरे बाद तब चला जाए। जल्दी जल्दी कर बहिनी, ना तो देर होइ जाए पूजवा महिया। अरे घटवा पे जगहिया ना मिले, अब घटवा पे जाए के बा। वैसे बनवारी के माई, कहउ चाहे जवन, अब भाई छठी पूजा करे में तो बहुतै निक लागत है। मेर मेर के जौन बाटे प्रसाद बनात है, और छठी घाटे पे जाई के नहाए धोए जात है, पूजा पाठ बढ़िया कई जात है सज बज के। अब बहिनी इतना निक जलसा लागत है, इतना निक कि हम मन कहत है वहीं बस जाई, घर ही ना आई। अरे अम्मा, अगर वहीं बस जाबू तो तोरे घरा दुआरवा का का होए, का के देखे? का हुआ रे मोटकी, के तो जम्हाई आवती बा? अरे अम्मा, बहुत कस के ओंघइया लाग बा कि हमार झपट होई जात बा, ये मन कहत बा सोई जाई। अम्मा, हम जाई थोड़ के सोई लेई। बड़की माई, तोहरे ओंघाई लागी बा? जानत रहेन कि तो सोई जाबे, यही के नाते हम बैठी रहेन। हम कहेन जब तक पूरा बन के पूरा पारण हो जाए तब तक हम यहाँ से डोलब ना। हाँ, नहीं तो हम जानत रहेन तो सोई जाबे जाई के, अब पाई जाबे जाके गदहियन की नाय। हाँ, फों फों कई के सब मेहरारू बेचारिन भूखी पियासी ठक्को ठक्क बैठ के अपन बेलत पवती हैं, और इनका मोटका को नींद लाग बा। जबले कुल बन के पूरा पारण ना हो जाए तब तक तुमका यहाँ से डोले के नाय ना मोटका। अरे बहिनी, प्रसाद वरसाद बाँटे बहुत जरूरी होत है, अनाथ बहिनी सब ताना मेहना मारे लगी हैं टोला पड़ोसी। आ का अम्मा, अगर ताना मेहना न मारे तो प्रसाद न देबू? काहे ना देब रे मोटकी, अरे प्रसाद जितने मनई खाए उतने जान ला पुण्य मिलत है। आ का रे मोटकी, चनवा भे कि नाय भे? वही दिना की नाय फिर आटा भुलाई गए, तोरा भुलौनी पकड़े रहत है। हाँ, नहीं तो। अरे सासू अम्मा, चनवा भेवक तो भुलाइन गए ना आज फिर। ए रे दखिनाही, ते भे के आओ जल्दी से। बहिनी, भिनौखा 4 बजे हमरे लोगन का उठे के बाय। जौने सबेरे बहिनी भोरे भोरे अनमुनाहे पहुँच जाई हमरे सन घाटे पहिया। बहिनी पानी भर के खड़ा रहे के बा। अब बहिनी सूर्य भगवान जब निकलिहे तब वही लागे अपन पूजा पाठ कीन जाए, अरग वरग दई जाए। बहिनी पुरहर नाते रिश्तेदार बहिनी जितना केहू हमरे हैं, हम सबका पहिले से बलाए के बैठाई लिए है। बहिनी भिनौखा सब घाटे पर से पूजा पाठ करके आई जाए, सब बहिनी थका लाग रहे। जानू आजकल के मेहरारू सब जनती नहीं है कि पूजा पाठ करे के बाद सब बेहोश हो जाती भूखी प्यासे के बाद। इतने जल्दी खाना पीना के व्यवस्था कई ना पइहैं, तब यही नाते बहिनी मंगाई ले रहे एक बोरिया चना, और उहे भिगवाई के, अब बहिनी जौन बाटे बनवाई दिया छोला, बहिनी उहे छोला और प्रसादी सब खाई पी के अपन करिहैं आराम, और कुछ देर का मिल जाए सबका फुर्सत। हमरा सोन बहिनी लोट पोट ले, पतोहियो सब लोट पोट लइहैं, थकी मानी रहिहैं। अरे अम्मा, और देखा तो यहाँ छठी माई के ठेकुआ उकुआ बनत बा, तू यहाँ बैठी ऊपर बचन सुनावे।